छेदीलाल। का सर जी? अरे, कहाँ गए तोरे दोस्त? आज तू अकेले आवा है का? का बताऊँ सर, झंगरुआ कही तू साइकिल लइके चला, हम आवत है। अरे, ओके जानता, 6 महीने फीस ना जमा। यार, बात तो सही करता, हमें लागत है घर पैसो मिलत होए, रास्ते में उड़ाए देत होए, कतौ आगे पीछे कहीं के। अरे, ऐसे लड़के आजकल बर्बाद हो जाता है, फीस नहीं जमा करते हैं। तू ये लड़के पढ़ावत है, एक तो तुम्हें, एक तो उनका। हाँ। वो 200-400 आवे का, वो रात देबे ना करते का। सर जी ना, उनका एक दिन अकेले में बुलावा, उनका समझाए दे, समझ जाए ना, जोन इतना रुपया उड़ावत है। आवा तो आज उनको बताए। हाँ। आवा तो, आवा तो आज। क्या है ये सर जी? आहो, झंगरू, बैठा। बैठा, आज तो क्लास लेते हैं, बैठा। आज इनका सर जी ढंग से क्लास लिया, तारे ऊपर तक। अरे, ऊपर तक कौन क्लास ले? अरे सर जी, हमरे गाँव में कहा थे सब। अरे, ऊपर तक क्लास ले, तेरे गाँव में कहा था? तब कहा जानते ना बे। इनके पहले क्लासवा ले। नहीं बतावा, तुम्हारे घरे से पैसा मिले थे तो तू वहाँ आए के चाट समोसा खा लेते। अरे सर जी, रहिए, मुँह लाग पार्टी वहीं रुक जा रहे। ए सर जी, पार्टी ना है, दूसरे पार्टी करा थी। 8 बजे का स्कूल रहा ना, 8:30 बजे का। अरे अब का बताई, करे लागे पार्टी यार, दोस्त मिल गए। हमार बतिया के यार मानो, ये दूसर पार्टी करा थे, हम देखे एक दिन। हाँ, ये आजकल नाका करता है। हम एक टाइम कबो भी पढ़ाई छोड़ी तो ना है। तू ना सीखे तो बहुत सही लड़का है, लेकिन 3 महीने फीस आपन जमा कर दिया। हम जमा कर देब, लेकिन इनके इनके 7 महीना बाकी है। अरे सर जी, पहुँचा दे। हाँ, कमाया धमाया है, कहाँ पहुँचा दे दे। कहाँ बाप बेटी। हमें लागत है घर वाले इनका पैसो देते हैं, उड़ा देते हैं ना हो। चुप रह जा राजू। तो हमें लागत है खैटर बड़ा तगड़ा। यार, चला किताब उताब निकाला, कुछ लाया, खाली बस्ता लगे। यह देखा सर जी, इनसे बड़ा लफंगा के होई। अरे सर जी, चोरी हो गया रही, हम लावत रहे, लागत है कौनो निकाल। ना कॉपी ना किताब, आवा है पढ़े लिखे। वाह रे भैया झंगरू, हम तो पहली बार देख। अरे चोरी हो गई। देखत है। महंगा वाला झोला लागा। सर जी, हमें हमार बात माना, इनका उठाए के इनके तीन चार भर्रा लगाए दे तो ये सुधर जाए। इनका डंडा तोड़ के दी। हाँ यार, लड़कन का मार इतना है। अरे सर जी, एक बार एडजस्ट हो लेते ही दोनों जने। हम देबे ना करब, इनका कह देबे। हमें का बात है, जो कही तू करबे ना करते, इनका दे दी। अरे तुहार दोस्त है। नहीं दे, पढ़ ले दोनों जने साथे मिलके। एक दिन कहेन इनका हुआँ चला, चला, का कहते उनसे मिले, लेकिन कहे मारा जाबा, हुआँ जाबा, लेकिन हम कहे ठीक है, चला, डेराइत ना एक का कहूँ सर जी। ये ऊपर घास बालक रहत है, गोरू खवाए रहत है। पढ़े लिखे के रहत होए। पढ़े लिखे का रहत है, पढ़ते तो कुछ ना है। अबे तो का बैग लेके आना है। एमन न कॉपी, न किताब, कुछ हइये ना, न तारो पढ़े आवत है। ले आपन खैनिया। या सर जी, तोरे सामने एक खैनी देखावता, छोटा सुरती। हाँ, कहाँ, कहाँ, कहाँ खैनी? अरे सर जी, नहीं दे रहे, कह रहे जा लावे, तब लेट हो गया, नहीं भेजे रहे। भैया। खैनी मंगाए रहे। हाँ, कहे लेके आवा तो हमको लेट हो गया। सर जी, खैनी वैनी कुछ होत ना। सर जी, रुका जा, खैनी होत ना है। तो खैनी के कहाँ से जाना थे का? सुरती। सुरतिया जाना थे तू खैनी? तो बार झड़ी का बार। पढ़ावत, पढ़ावत लड़कन का। तुम्हें तो 20 लड़का पढ़ाए। हाँ। हाँ। सही पढ़ाए यार। हो का? आज आर्मी में है, आईएएस तक बन गया है हमारा पढ़ावा लड़का। हमहू बनवा देते यार सर जी। बनवावे के ना, घोर के पियावा ना जाता है, ओका पढ़े के पड़त है। हाँ। अरे सर जी, भुलवावत है, खैनिया किन के लीन जात है। नहीं सर जी, हम ना भुलाइत कौनो बात, तोका ना भुलवाइत। अच्छा सर जी, ठीक ठाक है, खैनिया ही के इनका कमवा जोन दे रहे हो दिन, ओका ना लाया ना, इससे देखा भाग, ये बहाना मार दे यार की का पता खैनी। अब सर जी, चोरी होई गई, का करी? इतने एक दूसरे पर आरोप लगाए के बचा चाहता है। आज आई तोरे दोनों जने की।